का हो जिज्जी, नेवता हकारी कुल ओराइ ग का, निहचिंते बैठी हउ? अरे नाई ललका, एतना आसानी से नेवता हकारी ओराइ जाई? अबही चार ठो नुपकाए के आयन है हम। आज पतुआह का नंबर है जाए कहिया। बैठो ललका, तोहरे ओराइ गे नेवताही? एक नेवता और बचा है जिज्जी, हुए लड़िका के मुँह देखउआ पठुआई दे, अब जाब नाई अब हम। अब हमहू निश्चिंत होइ गएन बहिनी, अब कहूँ नाई हम्मे जाए वाए के है। लेकिन काव कही ललका, चार नेवता कई के लौटि आयन, लेकिन एतना तकलीफ नाई भय हम्मे, जेतना पतोहिया हमार एक नेवता करे में तकलीफ दियत ही। ई काव जिज्जी, हम कुछ समझन नाई। बैठो ललका, बोली तब भैया हुई कि अपना चार चार नेवता गई करे, एक नेवता करे जाइत है तो हम्मे जा ही नाई देत ही सुख से। चार नेवता कई के बहिनी लौटि आयन, लेकिन 2000 रुपया हम खर्चा नाई किहन है। ये भतार काटो बिटिया, एक नेवता करे जाए महिया 5000 नगद मांगत ही खाली। और केकर सदिया है जिज्जी? और वही के मौसी के बिटिया के है। हम नेवतही साड़ी, बर्तन, अटैची, बैग जौन कुछ दिए लिए के है बहिनी, हम खरीद के लाके धई दिया है। इन्हें खाली जाए भरे के है, तौने में 5000 मांगत ही। बताओ बहिनी, हम कहाँ से लाई 5000 इन्हें दिए? झिनकुओ नाई पठइस बम्बई से 2-4 हजार कि लाओ दई दिए इन्हें हम उठाए के। ऐसे जो चार नेवता करे के इन्हें पठई दिए होइत हम, तो 50,000 घर ही से ओरवाई दिए होती। अरे जिज्जी, अब अइसन नाई होत है कि 4-4, 5-5 हजार चाही नेवता करे जाए कहिया। अरे दुलहिन हुआ तो लइ लियो 1-2 हजार। अब कही बहिनी, हम यह पतोहे से अघाई गए, अब हमार तो जीव जरी गए है ऐसे। 5000 का साड़ी खरीद दियन है बियाह में पहिरे खत्ती, बिछुआ पायल बदल दियन है, नवा लाई दियन है, चूड़िया तरकी जौन लिए के रहा जौन लिए हैं, अब का लाइ दे दियन है हम। जिज्जी, जब तू लाइ कुल दई दिया ही तो तुहें चिंता कौन है? चाहे गरज कहे जाए, चाहे गरज कहे न जाए। अब तू छोड़ो चिंता फिकिर, आपन काम करो। जे कही कि पतोहिया के नाई कुछ दियथिन, तेका देखाई दियो लाइ के कि कुल सर सामान ला खरीद के दे दिहन, और का चाही? हम कुछ बोलही नाई जाब ललका, अब्बे आवत है झिनकू बप्पा, वनही जौन मना कही जौन करिहैं। तब का झूठे चिंता लिहे जिज्जी? चलती जिज्जी, हमार भुसवा भर देती तो हम ढुअई लियाई हाली हाली। दखिनहो के कहे हैं। एक बात बताई ललका, तोहार तो दाएं आए के भूसा खाली परा है, अबही हमार बोझवे खेतवा में परा है। चलो हमार पहिले बोझ ढोवाए के और गोहूँ दवाई दियो, ओकरे बाद हम तोहार भूसा धरवाई दी। अरे जिज्जी, हमार भूसा हुआ है, तनिको बयार चलत है तो उड़ जात है। तोहार बोझ हुआ बान्ह के छोड़ा है खेतवा महिया, कहाँ जाई उड़ के? हमार भूसवा कौनो मेर मंडीलो में भर उठत तो हम तोहार दवाई देइत, तोहार भूसा धराई दी, तोहार गोहूँ डेहरी में छोड़ाई देइत। तब चलो लइके आओ भुसाही उसाही, चलो भर दिए, चलो। हाँ जिज्जी, चलो हम जाई दखिनहा के बोलाए लाई। चलो घरा नाई रहब तो जुके बोलो से छुट्टी रही, मना कहीं जइहें, मना कहीं ना जइहें।